गिरा। को गौना ये है ना? हाँ, हाँ। का नाम है? भगई प्रसाद है। अच्छा, अच्छा, घर यहाँ होइहैं घर में। बस। काफी बिल बकाया है इनका यार। आओ चला। साला सर, फोन आता है, फोन। अच्छा, वो सर के का? हेलो, हाँ सर। अरे सर, गाँव में है। नहीं, नहीं, नहीं सर, बिल बिल्कुल नहीं मिला है अभी। टोटल, हाँ, 151 रुपया बिल इकट्ठा हुआ है बस। अच्छा। नहीं सर, दक्षिणा नहीं मिला है सर, वो बिल ही है। हमको सिखा रिया है। साला कोई दे ही नहीं रहा, साला चोरी छुपा यहाँ बिजली चला रहे हैं, साला गर्मी का सीजन है। नहीं, कोई बिल ही नहीं जमा कर रहा है, कोई भी नहीं जमा कर रहा है। हाँ, भगई प्रसाद के यहाँ जा रहे हैं, उनके बगल के यहाँ जा रहे हैं, जो घर है। अच्छा ठीक है, सीधा काटेंगे, सीधा काटेंगे। वो लिया है ना सब? हाँ। गिलास उलास ना, तुरंत काटना, ठीक है? जो बिल ना जमा करे, तुरंत काटना। जी। ठीक है, संकोच नहीं करना है। चलो। चलो। वो काका, भगई प्रसाद। हाँ भैया, भगई प्रसाद। गर्मी उर्मी पड़ता है? अरे गर्मी पूछा जिन, कहाँ से आया भैया? अरे हम बिजली विभाग से आवा है। का वन विभाग? यहाँ पेड़ नहीं खरीदे है, वन विभाग ना, बिजली विभाग। बिजली विभाग? हाँ, हाँ। अच्छा, का हुआ? कनवा जब्त होइ जाए का थोड़ा बहुत? अरे भैया, बुढ़ाई दाए, अब जनते हैं अब। हाँ, सब लसर पसर होइंगे। हाँ। और वही बतावा तो, हाँ, बिल बाकी है 6 महीना के। कितना है? 30,000 रुपया आवा है, का कहता है? 30,000? हाँ, हाँ। और पैसा फट से जमा करा, नहीं पंखा का मजा ना ले पउबा। पंखा का मजा का, हमरे हियाँ लाइट, वह बत्ती चार्ज करी था और पंखा संखा तो हइये नहीं बा भैया। पंखा नहीं है? नहीं। कौन के पंखा नहीं है हो? पंखा ना है तोरे? ना, एक ठी बत्ती उहे चार्ज करी थे, चार्ज वाली, या लाइट वाइट के कौनो जरूरत है नहीं, चिमनी जलाई थे भैया। ये तो आवत है, 40,000 बतावत जाता है, वहाँ ऊपर से आवा है, वहाँ चेक करके गए रहने। अरे यार, अमवा, ये 40,000 कहाँ से होई गवा? अरे पंखा के मजा लेबा काका, टीवी देखत हा, बाजा चलावत हा, तो 40,000 ना का, 40 रुपया बिल आए। अरे भैया, पंखा देख ले, घर में कतो नहीं लागा है पंखा, लाइट कुछ नहीं बा। खोलवा के दे तो नहीं देन हो, देखते मन। पता नहीं। अरे हम बुढ़ाई दाए कहाँ खोलब, हमार नाती पूता सब बाहर हाँ, हमइन अकेले ही घरे में। अकेले का करता है? देखा तो अब भैंसी कोई डावे जात रहे। ये करबा तो फिर बिला केकरे खिया ली हम 40,000 वाला जो ना भाई, 30,000। अरे भैया। पैसा जमा करा भरना से, नहीं तुरंत कनेक्शन कटे, बत्ती ना चार्ज कर पउबा। अरे ना भैया, बिजली चलउबे ना करीत हम। अब कौनो लागत है यहाँ, कौनो चोरी तो ना करत हमरे घर से। चोरी देखा, पड़ोसी ओड़ोसी चोरी नहीं करता है, चेक कैला हो। ऐसे करा। पड़ोसी वड़ोसी तो बहुत हरामी है हमरे कैती के। लागत तोरे नाम पर बिल बहुत ज्यादा गिरत है, बिजली वो बिल बहुत आवत है, ठीक है? आ का बत्ती चार्ज करी थे, आ जल्दी करा है, कनेक्शन काट देवे, चला चेक कराओ खंभा लाए। चला। रुका, हम चेक करके तुरंत बताओ तही। हाँ भैया, चेक कर ले। ओमू काला बल्ला पकड़ता, चला आगे। राम प्रसाद 25,000, भगई प्रसाद 30,000, फलाने 30,000, धमाके। अरे दैया, इतना बिल है साला, बिल कितना इकट्ठा भा है? खंभो तो ये तो चला, चला, चेक करा, चेक करा भन्ना से। जा हो, चढ़ जा। जा, चढ़ जाते यार। अरे यार, हमारे गोड़ पिराता है यार। तू यार काम तो जिन निपोरा जिन करा करा यार। अरे यार, निपोरा का कहा तो गोड़ पिराता है हमारे, तो यार निपोरा का करी क्या मैं? गोड़ ना था, गांड। एक काम करा, तू दू जने लड़ ल्या, अब चढ़ ई खंभो फाम। हाँ साहब, अगर चढ़ जाते मजा आ जात। एक झापड़ मारब छल्ला से मुँह देबा भाई तू। साहब भाई हम खंभा चढ़ी, काहे बरे तू दू जने, हाँ? पैसा वैसा नहीं लेता का? पैसा तू तो लेते का? तो पैसा लेते, तोसे ज्यादा पढ़े लिखे तो पैसा लेते है। भन्ना से चढ़िया नहीं मारबो करबा भाई तो का। दिमाग साला ऐसे उलझन में पैसा वैसा नहीं मिलता है। काम चोरी करत रहत है। ऊपर से इतना दबाव है साला, कुछ कहा लायक ना, दिमाग खराब है। अरे राम, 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 1-1 लाख, 2-2 लाख रुपये बिल है साला। गर्मी है साला, तबे तो वहाँ दू दू ट्रांसफार्मर साला दगिन गवा। ढकेली? हे प्रभु, कब जमा करिहें सारे, का बताई, हे राम। अबे कहाँ कहाँ जाए का है, हुआँ जाए का है, इधर जाए का है। करंट मारत रहन का? तू कहाँ निकला है ये रहा है? सार पागल है, एकदम पागल है सारा। एक कही देगा न लिया गया वकरा। ई काम चोर है साहब, जाने। काम चोर है, पैसा लेके लबर लबर पहले आई है साहब द्या। पेमेंट के टाइम पे तुरंत आ जाइए। कौन जरूरी है निचुआ? तू चला यार, चेक करा, चेक करा, चेक करा, मीटर चेक कर, चेक कर भन्न से। केबल शायद काका खिया वाला है। हटा, देखा कैसे चढ़ा जात है। हमू गाय कटे। ढकेला हमें। केबल काट देव काका, केबल काटा के बताई। जोड़ के हमू गया था साला, केबल हमू चला गया, कनेक्शन ले लिया साला हमसे। अब उनके घरे वाले यूज करता तबे तो बिले आवत है ये। सुना, ए, चढ़ा ना, चढ़ा ना, उतरा, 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 पता लग गया है वो, उतरा। अच्छा। हाँ, पता, वो पोजीशन पता लगता है, देखा, तार हुआ गया, केबल काटा है का? केबल काट दो। अरे केबल काटा, हम कहा थे काटा होगा ना? ले। काटा। कहाँ बा केबलवा? कहाँ बा? खंभवा में नहीं केबलवा, कहाँ भाई? तोरे मुड़वा हमारे गटइया में रहे का? जा चढ़ा। पता ना कि तोका नौकरी दे दी सारे, तोका हम होई तो काटा। साहब कहते हैं, तरवा लगाई, चेक कर ली, चेक कर ली थे। अरे कैसे चेक करते हैं भाई? भाई साहब चेक करा, कैसे चेक करा, चेक करा ओका जल्दी से। चढ़ते साहब आए। चढ़ा का हमार मुँह लखा दा, बार बार पूछबे करबे, चढ़बो करबा। काम चोर है। काम चोर है ये यार सारे। ढकेला यार। चला ढकेल। ला ढकेल देते। ढकेला ना यार, सनकी है सारे का, कुछ भी करे के पड़े हमरे के साथ ही रहे के। लगा चेक करो का जल्दी से। लग गया है तार साहब। लगा दे यहाँ। हाँ लगा, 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 चेक कर दे, हम ना होता है ना वो। बड़ा साला समस्या चलता है गाँव में का। लाइट ना जलता साहब। हियाँ अलावा तू सबे पता नहीं कौन काम करबा, ई बेरे जिंदगी में लेबर के लेबरे रह जाबा, तू सबे साइडे रोल करबा है। ये कर्मचारी वाला काम करबा तू जिंदगी में। तोहरे के ना है सुना, तोहरे के ना जिंदगी में हम ऐसे टहरत रहे पहन पहन, ठीक है? ई कोट वोट आज मिला, प्रमोशन भा हमरे काम बा, साहब खुश होइके देन हमका प्रमोशन करें। हमरो हो जाए कब? होए, हमरे के ना सीखबे तोहरो होए। इतना बिजली बना, पता है? पावर हाउसो में ऐसे जाते हैं, ऐसे तरवा पकड़ ले, कुछ होता ही नहीं रहने यार, इतना नॉलेज रहन हमका। तो का जाने हैं? जाने थे साहब। समझा दस? बस करा साहब, नहीं कहाँ लपेटब। अरे जहाँ मन के हुआँ लपेटा, 100%, 100 टका के बात बताओ दी तो का? मानब साहब। एक बात यकीन गठिया ले, हमरे कहे काम करबे, जिंदगी में कबो बिजली सार तोरे करीब ना, अगर छुई लेबे त एकदम नंगो तार छुई लेबे, बिल्कुल करंट ना मारे यार, 100% ना मारे। तबे तो वही गारंटी है। तबे या कोट मिला, तबे या मिला, ऐसा नहीं है। नहीं, आज हम तोहरी ना ऐसे पहन पहन टहरी हमरो पिलास उला लेके। लेकिन आज पता है का बा, हमरे काम देख के खुश होइके साहेब हमार प्रमोशन करेन, कोट दिलाएन, एक ठी बैग दिलाएन, ठीक है? हेलो साहब, ऐसे नहीं 80,000 कमाता है। और का? समझा? चार चक्का से टहरी, तबे टहरी थे। तो का दिखाओ हम चेक कैसे कीन जात है। देखा, अगर करंट ना हो, फेस अर्थ ठीक है? ठीक। कुछ भी सैंपल कुछ भी नहीं करेगा है। ठीक है सर। तार देखा, एमा करंट नहीं होता ना? बटन, हाँ, बटन ना ऑन करे। ना, बटन ना करता। चपाइए का साहेब? यहाँ। बटन के कहीं जान करे तो का? अरे साहब, तुम तो कहत रहे कि हम ये के झापड़ मारा बड़ा, हम ये चपा जाए, मर जाए हम। का सोचा था हम मार डाली, हमार नौकरी ले ली का? तो कहत रहे नंगा तार छू ले भाई, हमने हम कहे। अरे राम, बच ही गए, नहीं तो भाई साला टांग देते हमका। पानी वानी लेके? पानी ना है भाई, तू लोग हमका ठंडा। तारवा निकाल दो। ए, कुछ ना कर, कनेक्शन काट पहले, कनेक्शन काट एका, काट कनेक्शन, देखी दे, काट कनेक्शन। तोरे साथे रहो तो चल, कनेक्शन काट, कनेक्शन काट, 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 काट कनेक्शन। काट जाए जे के होए। हाँ, कट गया है। वो बटोला सब ठीक है? अरे संभाल के काम करा करा यार, तो सबे पता नहीं कहीं लापरवाही से काम करा जात है यार। कहत रहे नंगा तार छू ली थी, हम कहे। नंगा ना, ऊ के बटोर ले, अब देखा, ओकर एक केबल काटेगा, 100% है। कौन आ रे, ये मार केबल चोरी करता है रे? दिन दिहाड़े। अरे बिजली विभाग से ही भैया, बिल नहीं जमा है, पंखा के मजा लेता चाप के, बतावा, बतावा, बिजली बिल नहीं जमा करबे, अब बताओ था बिल कनेक्शन ना कटे का होए? के कहत रहे ना बिजली बिल जमा करी हम? इनका बताओ बिजली बिल नहीं जमा है इनके। कहाँ नहीं जमा है यार काका यार? कटे ना बताओ का डबल फेस कह दी का फेस? के कर औकात है काटे के? के कर औकात है? अरे ऊपर से आदेश है, केबलिया ना कुछ भी काट सकी थे। अरे जाते तोरे यस बहुत जने आए हैं, मालूम है कौन गाँव आई? कौन गाँव है? अरे, ई बहलियापुरा, यहाँ सीधे मुँहे से ना बात होत, गोली से बात होत है, भेजवा खोल दीन जाए। खोल ना है भाई, हम तो पैंट खोल दे, बता देता है, ज्यादा बकता ही ना करे। ए भैया, ए, चल काट, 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 देखित के का औकात हर हो गई। चला काट, चल काट, काट, बताई थे। साहेब, हम मुते आई। हियाँ, हियाँ। बंदूक देखे मुता लागा भाई, दुई नाई मुतबा भाई, एक झापड़ मारब खाई के। खड़ा ही है। कार्रवाई करता है। भेजवा खोल दे, 20 मिनटों न लागे, भेजवा तो ही छितरा गए, सीए लायक ना रहे। बंदूक हटा ले, नहीं जाने रहा भाई, हम बता देता ही। अगर हाथ हमरू में आए, सीधे भेजा खोलब। का तो सोचा था बंदूक दिखाई के, बिजली चलक बे? अबे जानते ना, ऊपर से आदेश आ, बिजली देख पड़े भैया तो का। ए, अधिकारी यही फंस जाबे ना, बुरा फंस जाबे। अरे, अधिकारी गएन तेल लगावा तोरे, अधिकारी जैसे बहुत आएन, बहुत गएन। का सोचा था, गुंडई कइ के बिजली चलउबे, बिल मांगा तो गोली देखउबे, बंदूक देखउबे हमरे ऊपर? तुरंत मिनटो न लागे, ठोक देब। का ठोक देबे? अरे, गोलिये ठोक देब। अब हाँ ठोक देबे। सुना, सुना पहले, हाँ छोड़ा, हाँ छोड़ा, बता दे हमको। सुना, अधिकारी है, कदर करा, नहीं जाने रहा, अब हम बवाल मचा देब। अरे, जैसे अधिकारी कितना आएन, हियाँ चला गएन बहलियापुर से उठ के। सुना पहले, सुना, सुना, सुना। हाँ। गर्मी के सीजन आवत है, गर्मी में मरबे भाई, समझता है? मच्छर पहले चाप के सुधर जाबे। अच्छा, का करवइया? हाथे लड़ा, हाथे लड़ा, बंदूक दम न दिखावा। अच्छा, लेकिन बंदूक गिर गया है। हे हो, हमका मारत हा हो, बंदूक। अरे, तोरे पहले हम नौकरी के पहले गुंडा रहे, जानत ना तू।